हाँ अम्मा, हम ठीक हैं, तुम कैसी हो? अरे भौजी, खनवा होइ गयो हो तो तनी निकार देउ, खाइ लिया, परस देउ। भौजी, कनिहा वाला कपड़वा हमार धोए रहे हो, जो निकार के गए रहन पैंटवा शर्टवा? अरे भैया, कपड़वा धोवे के टाइमवे नहीं मिला। घर में इतना काम धंधा होइ जात है कि टाइमवे नहीं मिला धोवे के। अच्छा, एक काम करो, तू सब शर्ट वर्ट पहिन लो और चले जाओ, आज हम धोए देब। कैसे नहीं धोए तू कपड़वा, हाँ? काहे नहीं धोए? इतना काम में तू बझ जात हो कि छुट्टी नहीं पाते हमारे बेटा कपड़ा धोवे भरी के। कितना काम है घर में। अरे सासू अम्मा, देख लो, अब दिन भर छोटकी लड़का संभारे के परत है। दिन भर पे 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 करा करत है, हमेशा रोते रहत है। आ दिन भर खानो दानो बनावे परत है, भैंसी के चारा पानी, इनके कपड़ा लत्ता, इनके बेटउआ के कपड़ा लत्ता धोवे के, तोहार कपड़ा लत्ता, देवर जी के कपड़ा लत्ता, सबके आपन घर भर के कपड़ा लत्ता फींचे उचे परत है। देवरानियों के कुल काम करे के परत है हमही के। अब देवरानी तो कुछ कर नहीं पाती इस समय, उन्हों को 8वाँ 9वाँ महीना चल रहा है, तो कैसे करिए उन्हों? हे सासू अम्मा, जब इनके लड़का नानी के इनके पेटे में रहा, हम तो इनसे पूछो कितना काम धंधा करत रहे। अब हमरे पेटे में है तो ना नहीं करे के चाही? अरे छोटका, हम का कही था, करे तो चाही, लेकिन का करी, अब नानी के लड़का होइ गए छोट के, तो का का करी? पहले बात अलग रहा, छुच्छे दिया रहा, अब छोट के लड़का होइ गया है तो कैसे करी कुल? जब तुम्हारे लड़का होइ जाए तो तुम देखो कैसे होत है, लड़का लेके काम करी जात है। आधा टाइम तो लड़कने में तेल ओल, तेल पाउडर लगावे में लग जात है, फिर घरहू काम धंधा हवे। अच्छा ठीक है, चलो भौजी, कानून न गढ़ा तू। जब हमरे मेहरिया के लड़का होइ जाए तो हमार मेहरिया कर दी कुल काम। जब तोहरे पेटे में रहा तो हमार मेहरिया खूब करिस नौकरानी की तरह, पूरा घर के काम धंधा करिस, एकदम नौकरानी बना दिए रही। हाँ, नहीं तो अब आही बतावे, जब हमार मेहरिया करत नहीं तब नाही। अरे भैया, पहले के बात दूसर रहा, तुम्हरे मेहरिया के पहले लड़का होए दे तब पूछबे कि कितना टाइम निकाल के काम धंधा करे के। जब नान के लड़का होइ जात है तो वो बात दूसर होइ जात है, समझे कोशिश करो। मोटकी, लाओ राशन कार्ड निकाल, लाओ राशन ले आई, राशन मिलत है। अरे धरा ले मारी में जाके ले नहीं लेतो। लड़का लेके हम बैठी हैं, अब राशन कार्ड कैसे हम लेके आई? इहो नहीं केहू कहत के लाग लड़के वो पकड़ ले, जब कमवा केहू नहीं कर लड़के वो पकड़ ले। का हो जेठानी, हमका सुनावत हो का तू? अब बताओ, ई हालत में हम लड़का खिलावे बैठी तो है? जब 9 महीना तुम रेस्ट करे हो, तुम्हरे पेट में लड़का रहा जब, अब 9 महीना हमार बारी हो रेस्ट करे के। हमहू कौनो काम धंधा ना छूबे, करबे नहीं करब। देखो छोटका, लड़त ना जाओ, समझ बूझ के अपन काम करत जाओ सब जनी। अपन थोड़े थोड़े काम धंधा तू करा करो, हाथ बटा लिया करो। जब से लड़का बा कितना काम कर पाए, दिन भर पे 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 करा करत था लड़का। लड़का के रवाए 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 सारा दिन काम करा करत ही, थक जात ही, संझा के होश नहीं रहता करे देही में, संझा के जब सोवे जात ही तब। ओहो हो, जेठ जी के देखो, बड़ी अपने मेहरिया के तरफदारी करे आए हैं। जब हम 9 महीना काम करे हैं इनके दाई, घर के नौकरानी तरह, ई बैठ के खाली आराम फरमात ही, रेस्ट मारत रही, तब तुमका तुम्हरी आँखी से नहीं देखात रहा। हाँ, तब का भैया, जब भौजी खोए वाला रहा तो हमार मेहरिया नौकरानी बन के 9 महीना तक काम किस, इनके सेवा करिस। अब हमरे मेहरिया खोए वाला है तो भौजी काम करे ना, एमे शिकायत करे वाली कौन बात है? अच्छा ठीक है, घर भर चुप रहो। अच्छा ठीक है, तुम रह दियो, हम राशन कार्ड आने जाइत है, जाके हम खुदे ढूंढ देइत है। ना रो, ना रो, हमार बच्चा, हमार बाबू, हमार पुतवा, ना रो, हमार करेजवा, ना रो। तमे चुपान रहो, हमार बच्चा, हमार पुतवा, तमे काम करी तब दूध तुम्हें पियाई था, ना रो, हमार पुतवा, हमार हीरावा करेजवा। ला लड़का के हमका दियो, अपने छोटका देवर के बुसट उसट जन पैंट वैंट हो धोए धाए फैलाई दियो, जने झुरा दे तो काल बैठ के जाई, लाओ। हले लड़का संभारो, हम बुसट हो जाए तो धोए फैलाई दे था, संभारो हम लड़का। चुप रहो, नहीं मारो भैया तमाचा। क्या, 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 क्या लगा है कब से? का जाने कौन में रहा ई? हमरे कनिया मोते घरी चिल्लाए लागल, क्या, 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 जैसे मैंने काटी ला। 2 महीना क हमार नानी के लड़का है, हमार परेशानी क्या समझते नहीं है। बताओ भला, अब 2 महीना क लड़का बार बार रोवे लागत है, घर के काम कैसे करी कुल? अब केहू करत नाहीं एको काम। हमरे जन देवरानी ही, ई लगे से बैठ गए हाथ पे हाथ रख के। अरे मानी था पेट में लड़का है, लेकिन इतना नाहीं कि हमरे साथ मिल के कुछ करवा नहीं सकती न का काम। अरे दादा, हमार लड़का रोवत है नानी के, छोड़ दे रे बाप। कौन मेर सासू अम्मा खिलावत रहे हमरे लड़कवा के? कि रोवत के हाँ, के हाँ, के हाँ, के हाँ, के हाँ। चुप रहो, चिल्ला ना, नहीं कनपट्टी मारबे तमाचा। प्या, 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 प्या लगा हो। लइका रोवाए रोवाए काम करी था, केहू के देखाई नाहीं पड़ा था तनिको। कही थी जाए नंद रानी के ले आओ, कम से कम महीना 15 दिन रहिए हमरे संगरे, कुछ कम ही बटाई दी हैं, कुछ तो सहयोग मिली। अरे देवरानी, कम से कम काम धंधा कुछ करवाते न, तो थोड़ा बहुत तो सहयोग मिल जाता, हाथ बट जाता हमार। तो ना नंदी काने जाता, ना देवरानी से कहा था कि लाओ करवा ले थोड़ा बहुत काम। वैसे ही तो भले 6-6 महीने पड़ी रही हैं, डेरा डाल रही हैं नटुआ खातिर। और जब काम एक बेरी तो काम मजा लग चली आवे, नहीं यहाँ जीव बच्चा के रही हैं अपने घरे तक। अब कोनो तीज त्योहार आ जाए तो एक महीना पहले से आई बैठी हैं। मोटकी रे, राशन कार्डवा कहाँ धरे, मिलते नाहीं है। तू हो दस दस है ये है। अब कपड़ा पीछे तो हम कैसे बताई कहाँ धरे हैं? बताओ, अब खाना छोड़ के आए, लड़का छोड़ के, हमार लड़को रोवत, कपड़ा खींचत है यहाँ आए के। अब तू के हम चले राशन कार्ड देवे, का मजा लगी हमरे बिना केहू काम कइले कुछ। कही तो जाए नंद के लिए आलावा, अपने यहाँ रहू लिया महीना खा, आ हमहू सहयोग मिल जाए हमारा थोड़ा बटावे कि नाई जाई हैं। हमार लड़का तनी बड़ा होई तो फिर पठाए, लेकिन बुढ़िया नाई लावे दिए थी। तुमका का लागत, हम बात करे हन ओसे, लेकिन उ आवे से मना कइ दिहिसी। उ पता कि अभी नानी के लड़का है, घर में काम धंधा बहुत होई करे के, यही नाते मना कइ दिहिसु। आवे खातिर तैयार नाई ही उ। आवे अब की भतार काटो, अब की अगर कौनो त्योहार के आज एक महीना से पहले बैठी हैं, तब फिर उनसे हम बतलाब। बतावा भला, जब काम के जून रहत तब यहाँ केहू नहीं देखाई पड़त, सब अपने अपने थाहे गाहे रहत अपने घरे दुआरे। बूढ़ा नहीं सोचत कि ला तनी हाथ बटवा ले, कुछ करवाई ले, नहीं लड़कवे संभाल ले खिलाई। अब हमार लड़का पिए पिए रोत है, ऊपर से चिल्लातो ही नहीं, कहूँ मैं कन्हा पार के लाओ टहरा घुमा दी है, चुपा जा। जा कह तो अपने अम्मा से, या तो हमरे लड़का के लड़का के तरह खिलावे घुमावे टहरावे, रोवावे ना, तब तो हम काम धंधा करब, नहीं तो नहीं करब। अगर हमरे लड़का कैसे रोई है रोई, तो हम चल अपने नैहरे। जब से हमार डिलीवरी भा है, 2 महीना का भी छोट के हमार लड़का है, का मजाल है कि हम 1 मिनट की छुट्टी पा जाए, दिन भर काम में काम, काम, काम। वो हाल हमार हो गया, उठो बूढ़ा सास लियो, चकिया छोड़ो जात लियो। एक काम से ना छुट्टी पाएन, दूसर जन टपक पड़े, दूसर से ना छुट्टी पाएन, तीसर जन टपक पड़े आई के। अभी बड़की बिटिया हमार पढ़े गई, अब वो आ जाई थोड़ी देर में। अच्छा चलो, कानून ना गढ़ो, हमका नहीं कहे का अम्मा से कुछ। अब हम कुछ कहब तो हमहू बिगड़े लागी। हमका पता है कि जौन अम्मा कहती हुए घर में चलत है, ना हम जब कुछ कहे बिगड़ जाए और ऊपर। ला हमें राशन कार्ड दे दे, हमहू जाई राशन ले आई। हमार तो किस्मतिये फूट गया है ई घर में जब से आन बियाह कइके। देख लो हमरे लड़का कैसन रोआवत हैं, देखो। हमें नहीं मजाल है कि दू दू जनी बैठी हैं कि चुपवा दी लड़कवा के। का हो अम्मा, हमरे लड़का के यहाँ चुपवा नहीं सकते तू? चुपवा तो हम रे, अब कौन तरह चुपवा तोरे लड़का के? चल अच्छा अम्मा, हम जाइत है अपने काम में। अरे अम्मा, कम से कम घर का कमवा ना करो तो दू दू जनी बैठी हो, लड़कवा तो पकड़ लो, संभाल लिया करो, खिलावा कर ना रोआवत ना। कम से कम थपकी उपकी दे के सोवाए दो लड़कवा के, दिन भर रोवत किया, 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 किया। दू दू जनी तोहरे बैठी हो खटिया पे, रोआवत हो लड़का के देखत ही, खाली खिलावत ना आई हो, रोवे जात है। आखिर वो महतारी मन के जीव थोड़ो मारी, लड़का जब रोत रही तो। अच्छा, तू महतारी हो तो हम के हुई? तुम तो महतारी परचम लहरावत हो। हमका नहीं पता है कुछ, हाँ? चार पांच लड़का पैदा करके हमू जन्माए हैं, जाने हमू काम करत रहन। रोवाए रोवाए सब काम धंधा घर के कुल करत रहन हम। लड़को संभालत रहन, तुमका पंचन के पाल के इतना बड़ा कर दी हम, पढ़ाई लिखाई दी हम। तीन तीन बिटिया हमरे ससुरे में ही, चार पांच लड़का पैदा करके हम बड़ा कर दी हम। सेवा पानी करके बियाह शादी कर देन, अपने अपने घरे होई गए, तोहरू पजन के बियाह गौन होई गए, बियाह गौन कर देन, लड़के पढ़ के होई गए। हम महतारी नहीं हुई, जो ना हम महतारी बड़ा रोब जा झारे। अरे अम्मा, वो सब बात नहीं है, कुछ बात समझा करो, लड़कवा रोवत है। का पता लड़कवा भूखा उखा हो, दूध उध पिया दे निप्पल में लइके। काहे भैया, काहे अम्मा कहत है? भौजी लड़का संभाल संभाल के काम नहीं कर सकत ही ने। रह जा देवर देवरानी, रह जा, अब ज्यादा दिन नहीं बची है, रह जा तो तोहरो पजन के पता चली। बस 10 से 15 दिन बाद तुम्हरे भी लड़का हुए वाला, तब पता चली, तब तुमसे हम बतलावे बढ़िया से। अच्छा चलो ठीक है, लड़का ले लो, लड़का लेके चलो, हमें राशन कार्ड दे दो पहले हेर के, फिर आयो अपन काम धंधा करो। आओ दे दे तुमका राशन कार्ड, आओ दे। अरे राशन कार्डवा मिल गया कि नहीं? बस बस मिल गवा, आई थी तेरी। Hello ration card. हाँ, यह तो हुआ राशन कार्डवा, ये मिल तो गया। एक बात कही तुमसे। हाँ कहो। कैसे जातो नंद रानी के मना दना हाथ गोड़ जोड़ के ले आओ तो। घर के इतना काम किच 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 हुआ था, का करी हम इतना काम कैसे कैली? पहले लड़का नहीं रहा तो दौड़ दौड़ कर लेत रहन कूद कूद कूद। अब कहाँ लड़का लेके कनी हम लेके यहाँ बाहर दौड़ी कूदी, बर्तन मारी, कपड़ा खींची, खाना बनाई। लड़का के रवाई रवाई कुल करी था, और अम्मा ध्यान देते नहीं लड़का के। तो सुनो, जाओ आन लाओ, लिया लाओ, नहीं तो एक दिन में अच्छे से बीमार पड़ जाओ। अक्को मिनट के रेस्ट करे के हमका टाइम नहीं मिलता, हम बीमार पड़ जाबे। हाँ। देखो भैया, ये तोहार और तुम्हरे सास के बीच के मैटर है, हम नाहीं बोलब कुछ। तुम्हरे पंचे आपस में मेहरिया मेहरिया बैठ के सुलझा लो बातचीत कइ के। हम कुछ नहीं कह सकित। हाँ, अम्मा घर चलावत है, अम्मा जाने। जौन अम्मा कही उहै होई है घर में, हम ना जानित कुछ। अब बिटिया कम्मा चाहे तो एक के बार फोन करके बुला ले दीदा के, तुरंते चल जइहैं। लेकिन अम्मा खुदे नहीं बुलावे चाहत ही। अम्मा के कहे से बड़की दीदी आई जाई। अब हम जाइत है राशन आवे। बोरवा कहाँ रखे राशनवा के? बाहर ही चारा मशीनी लगे बोरिया रखा, जाके ले लो जा। का करी, हम बहुत परेशान हुए तो करत करत बात नहीं अपने अम्मा से बतलाई। हेलो, हेलो अम्मा, नमस्ते अम्मा। हाँ बिटिया, खुश रहो। हाल चाल ठीक हो बिटिया? अरे अम्मा, का हाल चाल, जब से तोरे नाती हुई है तब से ई घर में कच्चाहिन हुई है, पूरा कच्चाहिन। का होइ गया बहिनी? भैया है का तोहरे लगा? हाँ बिटिया, भैया तोहरे हमरे लगा है। खाना ना होई है बिटिया? हाँ बहिनी, और बता हाल चाल, जीजा कुछ कहे का तोका? अरे नहीं भैया, जीजा तुम्हार कुछ नहीं कहे हैं। हम बहुत परेशान हो गए भैया। अब देख तो नहीं भैया, हमरे छोटकी देवरानी जौन ही, उन्हों लड़का है, तो होए वाला है ई महीना में। तब उ तो कोनो काम धंधा सोचिन नहीं, करबे नहीं करतिन, कुछ पानी तक नहीं लेतिन। कहतिन जब तुम्हरे रहा तो हम करेन, अब जब हमरे रहा तो हमहू नहीं करब, हमहू रेस्ट करब, उ कहतिन। अब का करी भैया, पहले के बात अलग रहा, दौड़ धूप के कई लेत रहे निहार वहार से। जनबे करत कबो सिकी सिकावत नहीं रहा, जब से बियाह शादी होई गया। लेकिन भैया तुम बताओ, अब 2 महीना के लड़का हमारा छूट गया, चार चार ठो भैंस पाले ही। अब घरो काम, देवरानी के कपड़ा लत्ता, देवर के कपड़ा लत्ता, बुढ़िया के कपड़ा लत्ता, हमार लड़कन के, लड़का पापा के, अब बिटिया स्कूल जाती है, के तैयार करो, टिफिन बनाओ। अब पूरे घर के काम, इतना बड़ा घर है, लिपना पोतना, लड़का रोवा करत था, काम करी करी था, लेकिन का मजाल है कि लड़का पकड़ लिया। अकेले हम परेशान हो गए करत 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 करत, केहू करबे नहीं करत को काम। का कहे बहिनिया, केहू आपको काम नहीं करत? अरे का तुम्हरी सास इतना बुढ़ाई गए हैं कि कुछ हेल्प नहीं कर सकत है? देवरानियो कुछ नहीं करावत है? अरे नहीं करावे के काम में तो तुम्हरी नंदे आ जा, वैसे 6-6 महीना रहत थी ना। त्योहारी में आवते तो जाए के नाम नहीं लेते। अब काम धंधा है तुम्हरे घर में तब नहीं आ सकत है। अब का बताई बहिनिया, इहो तो नहीं कह सकित है ना। हाँ बिटिया, तुम्हार कोनो छोट बहिनियो नहीं है, घर के अकेले हो। अब भैया तोहार बियाह नहीं बा, अगर ओकर दुल्हनिया आवत जात तो ही पठाई दे दुआ, हाथ बटा ले तोहार। ए बहिनिया, टेंशन ना ले, हम आए रहा। बतावा भला, हमरे बहिन के मैं नौकरानी समझा, सब जनी काम करावत है ना। नान के लड़के लेके बेचारी कितना काम धंधा कइ ली। या बहिनिया, ए बहिनिया, टेंशन ना ले, हम जीजा से फोन पे बात कइ लेता, तुमका आके लिया जाओ। आओ तू हमरे यहाँ, जब तक लड़का 5-6 महीने का नहीं हो जाए, तब तक तुमका हम जाए नहीं देब, आओ यहीं रहो। चला भैया, जौन कहा था तुम ठीक है कहा था, तो हम बहुत थक गए हैं, परेशान हो गए। अब 5-6 महीने का लड़का हो जाए तब हम आएंगे। बहिनिया, हम फोन रखी था, मोटरसाइकिल स्टार्ट करी था, 1 घंटा में तोहरे घरे आके हम पहुंची था। आए रहे इनके भाई जेठानियों के, हम वही सुने हैं बगल से फोन पे बतुआत रहे कि आओ, आने हम चलब नहीं रहब, अब काम करके परेशान हो गए। कहाँ चल दी झोरा लेके, कहाँ बिना न पूछे न जाते के? का करे केहू से पूछ के, अपने भतार से फोन करके पूछ लिया हम। हमका नहीं पूछे का केहू से। हाँ, नहीं तो 2 महीना का हमार लड़का नांगर के नोचे, हमेशा रोए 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 को काम करी था हम। केहू कहा था ये कह दे, केहू कहा था वो कह दे, केहू कहा था कपड़ा नहीं धोवे थी, केहू कहा था का कहा था, केहू का कहा था, केहू का कहा था, पूरा कानून नहीं कहा था। लड़का रवा रवा दिन भर ही परेशान है, जब से हमार डिलीवरी था, हमार लड़का था, हमका नहीं कुछ करे था। हमार भाई आवा था, हम जाए था नैहरे, अब रहो घरे। जाए थे 5-6 महीना वहाँ रहबे आराम से, जब तक हमार लड़का बड़ा नहीं हो जाए, चरबाक नहीं हो जाए, तब तक हम आइब नहीं। जाओ, जौने तरह जा, तू तरह से चली आए, जरूरत समझे तो ससुरे में। केहू आने आने ना जाए, जाओ तू अपने मन के जाओ। का यहाँ हो नहीं जाए काम धंधा?